हाँ, हाँ। उनके गड़िए कल खींच के चले। ए काका, पहले सुना, ई पैंट के पैसा तोका दे देने, एके मालिक हम होइ जाई। अब एका हम बेचब 1000 के, 1000। हम तीन जने, तू अकेल, पेल के पटरा कइ देब तोका, ये जान ले। गुन्नू के पापा। का बा? अबहीं हम अपने पिया के कैसेट देखत रहे। तब? जयमलवा पे तोहार दोस्त जौन रहे ना, तोरे कान में कुछ बोलेन है। का बोलेन, तोका याद बा? अच्छा, हाँ, याद आ गया। का बोले रहेन? वो असल में ई कहत रहेन है कि आज से तोहार मान के चला घूमब टहरब, खाब पियब और हियाँ हुआँ टहरब, ई सब बंद होइ जाए, ई खुशी ना रह जाए अब। ऊ काहे का? वो असल में भाई उन्होंने यह बताया, मतलब बियाहे के बाद सबके ऐसा होत है ना। अब कहाँ हमारे देखा खुशी पूरा होइ पावत, कतो जाए लागे, "कहाँ चल्या हैं, कहाँ चल्या?" अब ओका जवाब दे, रजिस्टर में नोट करी तो नहीं करी हम। हाँ, कतो तू उल्टा सीधा काम करे जात रहा तो हम तोका जाए दी ना। हाँ, मतलब जेकर जेकर बियाह होइ गया, उल्टा सीधा काम करे जात है। और का करे? तू गए रहे ठंडी में गंजी चोरावे, पता बा? अरे गंजी चोरावे रहे, तोहरन बिना चोरावे के रहे। तुहिन जौन कहत रहू गंजी खाए के मन है। हाँ, तो खरीद के ला ले होते। खरीद के कहाँ ला ले? और तोका एक बात बताई? का? जौन अपने पड़ोसी बाटे। अब ओकर नाम ना ला साले, बता देते, मूड ओसी हमसे बहुत आ। अरे, बहुत मजे वाली बात है बा, सुनबे तो। बतावा। जौन गड़िया ला रहेन है। हाँ, हाँ, किस्तिया पा। हाँ, बहुत भौकाल मारत रहेन, हम चार चक्का ले ली नहीं बा, अब हमरे जोगे केउ बा ना है ना। हाँ, हाँ। उनके गड़िए कल खींच के चले। का बात करती है? हाँ। ये तो सरकार बड़ा अच्छा स्कीम निकाले बा, हैं? हाँ, भले चली कि गाड़ी किस्त ना जमा भई तो खींच के चली गई बैंक। हाँ। यही तरह ना हमहू सोचत रहे हैं। का हो? कि अगर जौन आटे बियहवा जौन आटे ना लोन पे लइके करे होइत ना, तो मान ला लोनवा मतलब ना जमा कर पाइत, तो खींच लइ जात मेहररुए हमार। कतो लोन पे बियाह होत है, हैं? लोन पे रुपया लीन जात है बस, मेहरारू नाहीं मिलती, ता दिमाग ज्यादा ना चले ना, बता देत ही। ना, ज्यादा चलत ना है ना, मतलब ये सोचत रहे है कि स्कीम ना निकारिस, बढ़िया भा ना निकारिस, नहीं बहुत दिक्कत होइ जाए, सब मेहरारुअन बेचारिन का करती, और मनसेधू सारन वैसे किस्त न जमा करतन, मेहरारू घींच घींच बैंकिन में ठेले रहतन लइ जाए। ज्यादा ना मूड ना खराब करा करा, बता देत ही। अरे तो हाँ, मूड़े कौन सही है जौन खराब करे, पलरी में जुई पड़ी यहाँ। तू हेरे बाटे ना, जना काज बाटे, पलरी जुआ पड़े बाटेन। या जा काम करा। हाँ, जात ही, चाय पीला खफा दई दे, लेहे जाए ना, इस पे दोबारा आवे के पड़े। हाँ भाई, तोका हम दिक्कत है ना। अब एकदम अंदर चली जा, बाहर निकले, देखत बाटे एकदम शिमला क हवा चलत बिया। हाँ ना, ले, लइके जा। अरे भागा, धरती प आग लाग गया है, भागा भैया सबके। अरे भागा, बचबे ना क्यों। का भाव? कुछ ना यार भैया, जानता है? हाँ। देखा था ना इन्हें, पूरी धरती पे आग लाग गया है, धुआं ही धुआं भा बाटे। बक रे पागल, ई आग ना होई, ठंडी कोहरे या। कहो का भैया? हाँ। ऐसे हमका कुछ होए तो ना, काहे कबे हमार बियाहवो ना भा है। का बियाह ना भा है? नाही। ओस तो कुछ ना होए, लेकिन तोरे ठंडी लाग सकत, काहे से तू रणुआ। यार, बात सही कहा था भैया, अगर ठंडी लागे से का होत है? अरे, ठंडी लागे निपुर जिया पे, और का होत है? अरे यार, नाही भैया, अबे हम ना निपुरब बिना मेहरारू मुँह देखे अपने, हम बता देता ही। अच्छा, ये बताओ, एक बात तोसे पूछी? का? जब से यार 2025 लाग, हाँ। तब से सूरज भगवान देखात ना है, हमका लगता है 2024 में रह गए का? बतिया सही कहा था यार तू। अरे यार, तोसे कुछ पूछत ही, बतिया सही करते तो कत हमहू जानता है। तो हम का हमरे साथे रहेन है, जौन उनसे पूछ के बता दी, कहो कहाँ बाटे, काहे ना देखाता है? असल में तोहार गलती न होए, हमहू पागल है तो हमहू बड़ा पागल है। चला आओ चली, तब बे। तब तो चल बाहर तो ताप ले यार, उसे जड़ात बहुत है यार। हाँ ना, ठंडी लाग जाए, निपुर जाए बे, तो फिर का मतलब है रे? नहीं भैया, हमका निपुरे नहीं ना, बिना मेहरारू मुँह देखे। आओ चला पहले तब तक तो भाई आओ। चला। वाह, चीखुर गया वो। अरे राम हो, बहुत तगड़ा ठंडी बाटे। ओ, बार भैया, बार, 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 बार। बार, बार, बार। एक बात सुन ले, बैठत तबहा दुइनो जने, लेकिन कड़ाई हमरे पास ज्यादा है ना, दुइये कड़ाई बा। और एका बुताई के ना चाही, बता देता ही हम बारब तो। अरे बरबे तो यार, ठंडी इतनी तेज लागत क्या है? का भाई करती है? कितने बताए रहे कि जौन आटे तू हियाँ आया भभू करे। खोखी आइ गई त का करी? मुँह मुँह कइ बैठ। अरे यार भैया, मुँह मुँह कइ बैठब तो तापब कैसे? अरे बरि जाए तब ताप ले है यार, मूड खराब करके रख दे हो यार। ऊपरा कहाँ हमरे? ले बताया। साले बैठ पीली रही ही, मारा जौन आटा पाद के बुताए गया। अरे यार, का करी भैया, तुम तो क्या मुँह मुँह कइ बैठा, अब का करी, गैस बन गई तो का करी, निकलबो न करी। तो यही निकाले के रहन गैसिया। अरे यार भैया, तुम तो क्या खोखे खा खा दिन, अब मुँहनो बंद कर दिया, का पिछोक बंद होए? यार, अब देख ला, मूड खराब कर देना, इतना तेज ठंडी पड़ती है यार, अब कैसे बारी बतावा? मुँह से ऊ। बोला ना, बता देता है ना भाई, देव कंटा पे कंटा। ये जा, जा, हमका काम करे दे आप, हम जाते जौना लग जाए अपने घरे ताप। चला, मऊ चलब तापे ना। अरे यार, हमरे घरे चला जाए बस, भाई साहब मेहरारू मार के सन कइ दे, बता देते हैं। ऐसे हमका बम की रही, भाग के आई ही। मार खाए के आया है, कई मतलब। तब है, हमरे ऊपर गुस्सा उतारता का हो? मार और ना खाए है यार। दूसरा बताओ ता। का कही? का? हम तो कहत यार, ठंडन में कुछ जुगाड़ कीन जाए। कौन जुगाड़ करब्या? रसियन। ऊ भैया राशन खाए पिए वाला, खाए पिए वाला। अरे तो खाए पिए वाला राशन तोहरे घरे में नाई बा, जुगाड़ करे के बा। खाए वाला ना, पिए वाला यार। देखा भाई, भाई यार ठंडी बा, हम पी उई पाउब ना, बियर पी ले भाई साहब, जान ला हमार गटई जाम होइ जात, मेहरारू और मारत दू चार रात। एमो सुने, बियर पिए केकरे लगे पैसवे बा, 70 रुपया में काम चलाओ, बंटी बबली लाओ। अरे तो पैसा ना, ना तो जुगाड़ कीन जाए, होत कहते यार, चला हमरे साथ, हम दिमाग बताओ ना, काहे परेशान है? हम न जाबो भैया, बता देते हैं, पिलवा देते हैं। अब बोला ना, बता देता है तो का। हर हमेशा साथे रहते, आज को चले के पड़े, ठीक है ना? जा, जा दोनों जने। अरे चला, हुआँ जिन रहे, बगलिए खड़ा रहे ना यार। चला। आओ चली हो। अगर बगली खड़ा रही है ना, जब साथे रही तब चला। अरे यार, पहले चल दे तो हियाँ से। अरे कहाँ लिया चलता है? अरे यार, चला हुई सेवरिया में ना देखा जाए कुछ। स्याही मारे का सेवारी में लिया चलता है। तो यार, अच्छा अपना से उल्लू बना के बोल हो गया यार, कुछ समझ नहीं आ। और का? ए बड़ा, तोका देखात ना बा, देख ताक के ना चल पावत है। अरे तो बगलिया ना सकते? घंटी ना बजा सकते? फालतू ना बोला तो पैंटो फाट डाब। कहाँ पैंटवा फाटा था? कहाँ फाटा? ये फाटा, देखा सिलाई खुली पूरी। फाड़िए हो, सही सही फाड़िए काका। पैसा क्या है मका? अब जिन बतावत, बता देता ही। कब पैसा? अबे एक्को हफ्ता ले ना बा पांडी। अरे कितना 100 रुपया पैंट वही रहन होए तो। 100 रुपया ना, 400 रुपया पैंट आई। अरे भाई, 400 रुपया पैंट। चला, का बा काका, का निकाला बा? पैसा लखा जिन। का बा काका? अरे यार, हम आवत है रास्ते बगलिया में ना अटक गए, फाट के पैंट हमारे। दे हो। उल्टा दान हमारे कर रहा था भाई। भैया, हमरे से एक लगे पैसा ना है ना यार। एक्को रुपया ना है ना यार। पैसा भी ना देना जाबे। अरे यार काका, काहे के परेशान होता है तू यार? है ना, हाँ, हाँ। पैसा कितने के रहन है? 400 पैंट आटा ही हमारे। 400 ले रुपया पकड़ा यार, अपन पकड़ा। हाँ, पैसा दे हमका। हाँ, तो की चाहन करत है, हमरे गाँव दिक्कत जिन ले ओकरे यार काका तू। बस ठीक है, अब हम सबर है अब। कोहे काका रुका? का बा? उतरा तनी के। अब का बा बताऊ क्या? उतर बे तो यार। का बा? कहो। हाँ। ये पैंट के पैसा हम दे दिन ना, ये पैंट हमार होई ना। बिल्कुल सही कहा, पैंट तो हाँ होई गई। ए, अब हमारा बे कंटा बता देता ही हम। ए काका, का पहले बताए? सुना। हाँ, बोला। तू 400 पैंट खरीदे रहा, खरीदे रहा, कहते हाँ। हाँ। अब एक 400 तो का हम दाम दे दिन, फटा पैंट का। हाँ। अभी पैंट होई गया हमार, एक उतारा। ये पैंट के तकिया बनवाओ, हमसे होशियारी जे लगाओ, बता देता है। पहले सुना, पैसा दिए, एक उतारा। पैसा लेबे, पैंटो ले जाए। हाँ, तीनों चीज ले जाए, बड़ा होशियार है। इस तरह ना होए, पैंट उतारा, चल। मतलब का बा? तू भाई आपा 400 रुपया लइ जा, भाड़ में गए रुपया पैसा। ए काका, पहले सुना, ई पैंट के पैसा तोका दे दिन है, के मालिक हम होइ जाए। अब एक काम बेचब 1000 के, 1000 दे, ओकरे बाद जा। ना ए तो पैंट भाई, दे तू सबे तो अच्छा फंसाया हमका। का फंसावत है एमा? सही है भाई, ये पैंट के मालिक अभी मोटकुआ होइ गया हमरे ए गाँव भाई। में। कैसे वो मालिक होइ गए? ना पैसा ना हो, ये साइकिल लेना बच जा। हाँ, ठीक है, हो। अरे नहीं, मारा जाब घरे। तो पैंट हमारे देना यार। कैसे ना दे पैंट? कैसे न देबे? मारपीट होए हमारा तो है। का मारपीट होए? तो पैसा दे काका, दीजिए। काका, बुढ़ाई दा छठियाई गया है का? हम तीन जने, तू अकेल, पेल के पटरा कइ देब तो, कइ के जान ले। यार, देखा लखा ताना जान पबे फिर। ठंडी अरे, जुगाड़ हो। साइकिल लेके चलो। ससुर के नाती तो ना अच्छा फंसाए हमका। देबे के साइकिल लेके जाए हमसे। जा, लाई जा साइकिल, जा। ले चली हो। अरे बा, साइकिल वाइकिल रहा जा, लइ जाए, काका, हमका लागत बहुत होशियार है, पुलिस केस कर देंगे तो रह जाए। हमार पैंट दे भाई तू। पैंट ना दे। हमार पैंट दे। ना देबे तो हम अरे हट जा, हमका फालतू चूतिया बनाए, हले ले 1000 रुपया, पकड़ा। हाँ, जा। हाँ, यहाँ बताओ भाई। हाँ यार, एकरे दिमाग के माने के परे। ला भाई, 500 का ला। अरे यार, 500 का दे दिया तो का फायदा हो एक दिन? अरे लड़े तो हम यार। 500 हम लेब ना। अरे टोनी हम मारत रही। अरे तो लड़्या, टोनी मारे तो भाई पार्टी हो जात के ना, काहे परेशान है? नहीं। आज एक ही। एक खौरस काम ना चले भाई, 500 रुपया लाओ, चली घरे, संझक हटर हटर होए। हटर हटर ना होए, 400 लगाए रहे तो 600 कमाना है, ठीक है ना? हाँ। पार्टी होए, चला। तो 600, 300 दे दिया। 300 हमका दे दिया। 400 तबो तोरे लगे बचत है। वो तो 400 हमरे रही ही। अच्छा, हाँ यार। 200-200 भाई, चाहे पार्टी के ले, चाहे ले ले। नहीं, हमका दे दे पैसा, पार्टी ना करब भाई हम। पार्टी हो, चला। अरे यार, समझा करो यार। ये काका फुसलाइ देत है तू।